संत हैं ये। अरे यार, संत ना है, लंठ है। संझा सबेरे पेलत हैं काजू बादाम, और ओकरी बाद जौन है सुबह शाम ले लेत हैं दू दू ठी अंडा जौन है मुर्गी के। बाबा, ये जानकारी करे का है कि किस कलर की चड्ढी पहने हो? प्रदीप। हाँ भैया। हम तू एक मा होइ जाओ जे, हाँ। इनका दूजने के एक मा कइ दीजे और मजा आई खेले मा। सही कहा। हाँ। नाही, हमार इनके दुश्मनी है, ठीक है, इनके घरे झगड़ा भया, हम इनके साथे न खेलब। अच्छा। हाँ। तो कहाँ हम तोहरे साथे खेलते हैं, हमहू न खेलब इनके साथे। नाही, हमका इनके साथे खेलावा जौन है, तू इनके साथे खेला। हाँ, ठीक है। हम इनके साथे खेलब ना। हाँ, ठीक है, हम अरे इनके साथ। दू जने एक मा रहते, कौन मउर मजा आए यार। नाही यार, कई दिन इनके खिया जौन है झगड़ा भया, इनके पट्टीदारी के मैटर है यार, कैसे खेलब इनके साथे? हम इनके साथे न खेलब, भूत करे रहे हमरे घरे। तू तो करे रहा हमरे घरे वाले के ऊपर। लल्लू, ज्यादा बोले ना, बता दिया। तू ज्यादा ना बोले। हम अब तुका मार वार देबे लल्लू, बता दिया। मार देबा, का मार देबा, का मार देबा? अरे हमका तू जानता नहीं। जाते हुए बाबुल बतावे मारा। सारे हम तोहार गोड़ टूट डाउब जौन है। अबे हमका तू जानता नहीं। अरे यार, फर्जी झगड़ा कैले है यार। चार जने रहन खेला जात, अब तीन जने बचा, अब चला खेला, तो ना खेलब जा। चला यार। जा भा, जा, तू दू जने, हम जाता ही अकेले। इनके हुद्दा। का रे? ये सारे का भा? वो हाथ क्या? मतलब वो का भा? हमका लल्लू मारे। का बेर मारिस तो का? खेले के रही ना सब जने गेम। रानू कहे कि इनके साथे हो जा, कहे इनके साथे ना हो, इनके बाबू भूत करे है। हाँ? तो वो सरऊ, वो सरऊ अपने भूत करत है और कहत है कि हम भूत करे ही। चल तो, चल तो, ओके बताई सारे कहाँ। हमका डंडा से मारे। मारब, आज इनके गर्दन उतार दे सरऊ के। चल तो हमरे साथे चल, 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 बता कहाँ बाटे भाई? कहाँ गवा सार? बुलाओ तो। मंगरू! ए मंगरू! मंगरू! निकरा हो, कहाँ है यार तू? मंगरुआ, निकाल लल्लुआ बाहर, देखी कितना बड़ा गुंडा निकल गया, हो गया है। हम बापू दावा ही मोहनम सारे लाठी आज पेल देबे। अरे, आराम से बोला, या सभ्यता में बतला। पट्टीदार है तू, यही तरह बतलाता है, मंगरुआ, मंगरुआ का करे है। सभ्यता से बतलाई बाबू है, हमका मार दीस, कहे तोहरे बाबू भूत करे है। आज सारे के तोड़ डाउब, जितना ही ओका मार के ना जाब ना, हमें छाती में तसल्ली ना मिले। अरे मारे के हमहू मारब, लेकिन रुक जा, निकल दिया पहले ओका। निकाला। कवा ना सार आए के दुआरा पर चिल्लाता है रे। हैं? का है चिल्लाता हो? हैं? चला भाग चली, चला छोड़ा, जौन है लड़ाई झगड़ा तो होते रहता है यार। नाही बाबू, बिना मारे न चलबे। अरे यार छोड़ा यार, देखा लाठी उठी ले यार, वही मार वार। तू तो कहत रहा कि काट देबे कुल्हरिया से। कुल्हरिया से काट देबे। अरे बाबू चला देखा। का है हो? अरे, इहे लड़िकवा का काहे बरे मारत गया? सबने जौन है, बापो पूत मिलके कहत रहे कि जौन है, एका भूत ऊत करे है, का, का बाटे ई होता है यार, कुछ समझ नहीं आवता है। पहले हमरे बेटवा का कॉलर ये पकड़े हैं, हाँ। ये मारे हैं, ये कहबो भए कि तोहार बाप भूत करे यहाँ। पूछा इनसे कहे कि नहीं कहे? इनके वो लल्लू कहे, मारे हैं हमका, कहे कि तोरे बाबू भूत करे हैं हमरे घरे के ऊपर, और मार के देखा, बजा दे। ऐसा है, ये तरह भूत प्रेत के जौन है पंचायत करे कुछ न होए। चला, उनके जौन है भेड़िया बाबा हैं जौन हुआ, बैठा रहते हैं हाँ, चौतरफा पे। हाँ, उनके लगे चला। हाँ। अब जौन भूत प्रेत के फैसला करे का, हुआँ चल के कइ लिया। चला। ये तरह कहे कहवाए कोनो फायदा है नहीं। चला। हाँ, चला। ललुआ का लेके चला। हाँ, ओका अपन बेटवा के लिया चला। देख ले, करे लाठी ले, हमहू ले, हमहू ले, अरे तोड़ देबे उनका। काटे लड़ाई करे, गुलर नाहीं पाकत। जानता है ना? ठीक है, अपने बेटवा के लिया लिया और लिया के चला, कतो भरी महफिल में इतना बेइज्जती ना करे, कतो जौन है वो। ठीक है, चला। हाँ, ओकर लिया के आओ, दूध के दूध, पानी पानी हुई जाए। ठीक है, चला। हाँ, लिया जल्दी आवा। बहुत चीर लिया है, ऊपर से ठंडी इतनी जोर के। अबे बियर से काम न चले, ये ठंडी में बढ़िया एक क्वार्टर हुए रम के, और वही मार लिया, बढ़िया देही में गर्मी रहे, तो ठंडी रहत एकदम यार। मगर धंधा डाउन चलता है, कहाँ से क्वार्टर आए? आवत तो वहाँ तीन चार जने। बाबा प्रणाम। खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा। बाबा प्रणाम। खुश रहा। बाबू ये बाबा हैं? अरे बाबा ना हैं, ये संत हैं, उनसे बड़ा बाबा, मतलब संत हैं ये। अरे यार, संत ना है, लंठ है। बाबू, बाबा कुछ पहिने वहिने नहीं, ना जड़ात नहीं इनका। ये चुप रहा, इतना ना बोले चाहिए, पागल है। अरे यार, कहाँ से बाबा के जड़ाए? संझा सबेरे पेलत हैं काजू बादाम, और ओकरी बाद जौन है सुबह शाम ले लेत हैं दू दू ठी अंडा जौन है मुर्गी के, कहाँ जड़ाए बतावत है? इनका कह दे, अब चुप रहा। ये सब भैया बहुत बतावत है, यही तरह ये तो उपद्रव नहीं, ये संत का अपमान करता है। चला, कौनो बात नहीं, माफी मांगत है। गलती हुई है, ठीक है। हाँ, लड़का है, बाबा माफ कर दिया। कौनो बात नहीं, लड़का है। करो, हाथ जोड़त हैं। चला ठीक है, क्षमा कर दिहिन। का जानकारी करे आवा, बतावा? बाबा, ये जानकारी करे का है कि किस कलर की चड्ढी पहने हो? अरे यार, बाबा कहाँ चड्ढी पहने होइहैं यार, लंगोट पहने होइहैं यार, संत हैं। चुप रहो, चुप रहो। यार, हटा दिया गुरु ने का। नहीं बाबा, माफ कर दिया, माफ कर दिया। आखिरी गलती है, माफ कर दिया। आखिरी बार कहा था, एकरे बाद ये सब ना बोलिए। जानता है ना हम कितना बड़ा तांत्रिक हैं, इनका हम श्राप दे देब दोनों जने का। अरे यार बाबा, भाई तू का देखी बियर पियत रहा, कहाँ श्राप दे देबा हमका? हम और सब बियर पियब। तू सब हियाँ छूट। हट जा। या देखा, रिसिया के चला गए ना भाई, तू ही सब करवाया है। लिया, लिया, लिया।